अरे बांध दे बहिन, बांध दे, हमसे इंतजार नहीं होत है, एक आध ठे छेना खाए का मिले। बांध दे बहिन, बांध दे जल्दी। देखो भैया, राखी अच्छी लागत है। का करी भैया, पैसा तो रहे नहीं कि महंगी सोने चांदी के राखी ले आई, जौन होइ सका भैया यही लेके आइन है। अरे बहिन, ये तो एकदम बढ़िया लागत, ले बांध दे जल्दी। कतनी जँच रही है ना हमें हाथ में ना बहिनीवा। साड़ी लीना तो है हमें, ननद का पसंद आ जाए बस, इससे बड़ी बात कुछ नहीं। हमें ननद जब होती, जब यही साड़ी एक्के ठे पहन के होती, एक्को साड़ी नहीं ना, यही बरे हमहू साड़ी ले लीना कि हमार ननद यही बहाने नई साड़ी पा जइहैं बेचरिया, जब होती जब यही एक साड़ी पहन के चली होती। लियो बच्ची, जौन रुहान चुहान यही एक ठे साड़ी ले लीना, मिठाई के डब्बा ले लीना, आपन ले लियो बच्ची। तुमका अगली बार अइहो तो कुछ सोने चांदी के बनवा देब। इस साल तो सोना चांदी एकदम आसमान छू रखा है, अबे तो न बना पउबे बच्ची, अगली बार तुमका जरूर कुछ ना कुछ बनवा देबे। साड़ी तो बड़ी नीक है भौजी, बड़ी नी अच्छी लागत है भौजी। अब तुम का बैठे बैठे रहे टुकुर टुकुर निहार, जातो ना अपने घर का काम धाम नहीं का? तुम्हरे नहीं है का बहिनी बिटिया, दूसरे घर में आग लगावे आ जात हो? जाओ ठीक से। अरे जाइत है कि तुम्हार घर दुआर खियान जात है। ललका देखो हमार राखी कसक लागत है, अच्छी लागत है? देखो एक बार, कितनी अच्छी लागत ना। राखी तो सच में बड़ी अच्छी है, बड़ी सुंदर है। चलो बच्ची, राखी वाखी तो होइगे, खाना वाना बनाए है, पूड़ी सब्जी, चलो खा पी लियो, चलो फिर जायो आपन जोड़े में सबसे मिल विल के। का सीख्यो बहिनी दीदी होरी कहानी से? तनी आपन कमेंट करके आपन राय कमेंट बॉक्स में बताओ। राखी के असली कीमत उपहार नहीं, भाई बहन का प्यार होत है, है ना बहिनी दीदी होरी? अगर बात सही है तो कमेंट राय में आपन कमेंट बताइए जरूर अपनी अपनी राय। और पुष्पा एमडी चैनल का ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए दीदी लोगन। तो मिलित है अगली नई कहानी मा, तब तक के लिए बाय बाय, टाटा। राखी के मतलब उपहार नहीं, भाई बहन के प्यार होत है। अगर बात सही है तो हे दीदी बहिनी होरी, आपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए और पुष्पा एमडी चैनल का ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए। तो मिलित है अगली वीडियो में एक नई कहानी के साथ। तब तक ले आप लोग हंसते रहिए और हंसाते रहिए। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा। हाथ आगे लाओ भैया, बांध दे राखी। अरे बांध दे बहिन, बांध दे, हमसे इंतजार नहीं होत है, एक आध ठे छेना खाए का मिले। बांध दे बहिन, बांध दे जल्दी। देखो भैया, राखी अच्छी लागत है। का करी भैया, पैसा तो रहे नहीं कि महंगी सोने चांदी के राखी ले आई, जौन होइ सका भैया यही लेके आइन है। अरे बहिन, ये तो एकदम बढ़िया लागत, ले बांध दे जल्दी। कतनी जँच रही है ना हमें हाथ में ना बहिनीवा। साड़ी लीना तो है हमें, ननद का पसंद आ जाए बस, इससे बड़ी बात कुछ नहीं। हमें ननद जब होती जब यही साड़ी एक्के ठे पहन के होती, एक्को साड़ी नहीं ना, यही बरे हमहू साड़ी ले लीना कि हमार ननद यही बहाने नई साड़ी पा जइहैं बेचरिया, जब होती जब यही एक साड़ी पहन के चली होती। लियो बच्ची, जौन रुहान चुहान यही एक ठे साड़ी ले लीना, मिठाई के डब्बा ले लीना, आपन ले लियो बच्ची। तुमका अगली बार अइहो तो कुछ सोने चांदी के बनवा देब। इस साल तो सोना चांदी एकदम आसमान छू रखा है, अबे तो न बना पउबे बच्ची, अगली बार तुमका जरूर कुछ ना कुछ बनवा देबे। साड़ी तो बड़ी नीक है भौजी, बड़ी नी अच्छी लागत है भौजी। अब तुम का बैठे बैठे रहे टुकुर टुकुर निहार, जातो ना अपने घर का काम धाम नहीं का? तुम्हरे नहीं है का बहिनी बिटिया, दूसरे घर में आग लगावे आ जात हो? जाओ ठीक से। अरे जाइत है कि तुम्हार घर दुआर खियान जात है। ललका देखो हमार राखी कसक लागत है, अच्छी लागत है? देखो एक बार, कितनी अच्छी लागत ना। राखी तो सच में बड़ी अच्छी है, बड़ी सुंदर है। चलो बच्ची, राखी वाखी तो होइगे, खाना वाना बनाए है, पूड़ी सब्जी, चलो खा पी लियो, चलो फिर जायो आपन जोड़े में सबसे मिल विल के। का सीख्यो बहिनी दीदी होरी कहानी से? तनी आपन कमेंट करके आपन राय कमेंट बॉक्स में बताओ। राखी के असली कीमत उपहार नहीं, राखी के मतलब उपहार नहीं, भाई बहिन के प्यार होत है। अगर बात सही है तो हे दीदी बहिनी होरी, आपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए और पुष्पा एमटी चैनल का ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिए। तो मिलित है अगली वीडियो में एक नई कहानी के साथ। तब तक ले आप लोग हंसते रहिए और हंसाते रहिए। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।